साला हमार तो दौड़ा दौड़ा 5-6 महीना से, तो एक समय रहन हम जूता और सफारी सूट पहन के आवत रहे ना, साला चप्पल में आवे पड़ता। अरे का भैया, अरे। रुक जा, रुक जा, अपन ठेकेदार है, ठेकेदार है, ठेकेदार। जा राजू, तू तो पहचान। ये नया गनर रख उठा का? का हो ठेकेदार? अरे यार, पहले तू तो बना ठना आवत रहा, गाड़ी घोड़ा में आवत रहा, अभी कैसे आवत है तू? का बताई भैया, नहीं नेता के चक्कर में। अरे तू नेता के चक्कर में ना पड़ा, नहीं जो ना एक दिन पागल हो जाबा, नंगे घूमबा तू, एका जान ले। अरे यार, वैसन दिन खराब बा, तू और जाई मिल ली। हाँ, जा मिल ले, जा मिल ले, अपन काम के ले जा। अब नीचे जो ना है, लगे कहाँ जानता ना, नीचे देखे जा, ऊपर से ना है। अब जो है नीचे चौकीदारी। जान ले, भले जो आज जब तक नेता से काम ना हो जाए, वापस आउब ना बिना काम करा ले अपन, कुछ भी हो जाए। जानता भैकरा, भले नेता जौन है 5 साल से हमका तुका तनख्वाह ना देत है, पर एका जान ला, नेता के लगे हम तो एक ठे मच्छरो न जा दीन जी। Position change. आजो यार नेता दिमाग लगाए देहेन, रोज दौड़त दौड़त हमार तो दिमाग पागल हो गया है। देखा का होए, पागले कह देंगे हम। Position change. का भा ठेकेदार? नेता के लिए 11 कबा भा? कमवा का होए, कमवा घंटा होए। का भा? अरे यार, कुछ ना, फिर वैसे जो हर बार बताओ तो नहीं, बारो बता दें। अरे नेता के चक्कर में परबा ना, तू जानता है, नंगे घूमबे चौराहा पागल होइके तू। भीख मंगवे का जान ले चौराहे पर। अरे यार। नेता से जान ला, सात जनम लागिए तबो न पैसा निकला पउबा। कौनो जुगाड़ है? अब तक काहे ना बताया तू हमका? तो बताओ आप, कौनो जुगाड़ होए? सुना। हाँ। एक डिब्बा वीआईपी मिठाई। हाँ। और गड्डी ले जाके जा, तुरंत फटाक से काम ले आ। अच्छा, ये बताओ, तोहार तनख्वाह मिली है? हमका तनख्वाह, हमका जो ना 5 साल से ना मिली है। 5 साल से ना मिली? हाँ। पहले तू एक काम करा, अपन तनख्वाह निकलवावा। ये बताओ, तोहार तनख्वाह मिली है? अरे भैया, 5 साल हो गया बा, तनख्वाह ना मिली है हमारे सबके। जोन अबे हमार पहले से काम फंसा फंसा, एक जने कहा था, "लावा एक गड्डी और मिठाई दे दे और हम पहले से फंस जाई।" अरे नहीं भैया, ऐसा ना कि हम खुदे फंसा ही। तू सही मनई है, काम ठीक मनई लागत है, एक दिन हम तोका अपने कामे पे रख ले। पहले भैया अपन काम करा ले ले, हमका कामे पे रखते हैं तू।